खुश रहा, ऐसे आबाद रहा। होली खेले रंग बीरा, होली खेले। बस करे, जाके एकदम पोत दे जा, लोग नहीं बते होली खेला बते। भौजी का अक्सर रंग नवे ना आता। आए थे का? आए थे दू जने। का होई, भेज अपने घरे जा, और का होई? बहिन है, तो आए थे। अच्छा, बहिन है तो का घरवा उठा के दे दे का? होली त्योहार हो, जान दो, आई है समझ बूझ के। अच्छा, ये बतावा, जब ये लोग के वैसे अपने ससुरे नहीं है, जब होली आई, तो ये लोग लेवा बदे यहाँ ना चली आवे। लेव दे कहाँ जाई, सब अपन नैहरे के जात है, तो तजमाल बड़वारे घरे के न जावे। हम न जब नैहरे, हम अपने ससुरे जाओ, अपन रहो, घर दुआर अपन देखा, अपन हमके खुद ही ना मिली, तो अपने ससुरे पर वो लोग का करिए, भगाई दे, उन्हें भगाई दे। तू खुद ही मुँह लगौले है, एक दिन डांट के भगाओ, दोबारा नहीं है। वैसे तो हम डांट भगाओ, तो ध्यान दे रहे हो। क्योंकि हमके डांट के भगाई बा। अब बतावा, ओके कहा तो डांट भगावा। अच्छा, तोरे इतना हिम्मत, हम डांट के भगा देबा? तो ओके भगाबू? तो का करी, जहाँ शादी बियाह कर दिली, उ लोग अपने घरे रहा ना। जैसे तू रहत हौ। हाँ, तब का? मतलब जाए ना पावत हौ, कहो ऐसे कहा। वही बिटिया के यही स्वभाव अच्छा लगला। ए भैया, ए भैया, पैसा दे तनी से, पैसा दे, पैसा। का होए? कहनी कपारे रंग और भैया और भाई का इन्ना 500 मांग लू, ये लगे गुझी सामान। 500 महंगाई में कम बाटे। ए भैया, 2000, 2000, 2000। 500 से आठ दे दे, हमें 3000 चाहिए। ए भैया, कैसे नहीं भरे बुझात बाटे? रंग ना रखे है लिया के, अब तो दे दे, पैसा देबे ज्यादा नहीं। नहीं, हमसे बाजार करत की। बाजार के भाई सब पहले तय काहे इतना जरत है? तो भाई से मांगते तय काहे जरत है? तू सब जाके अपने आदमी से ले, तू नहीं यहाँ का। अरे चुप, अरे चुप, रे, शांत रहो, वहाँ होई तो आदमी देवे का नहीं रे। ई नहीं, रंग लेक बा। हाँ भैया, रंग ले। का का सामान खरीद रहे हैं? रंग खरीदा, होली के बहुत सामान मिले। ए भैया, अरे बहुत साड़ी ले, सामान। साड़ी। हम रखल है साड़ी, मेरे शादी में साड़ी बहुत पड़ल है। अरे वो हम पहले साड़ी ना चाहे हमें, हमें पहले उतारा ना है, हम नई नई साड़ी। नई साड़ी लेब हमने ना रे। हाँ, हम तो नई साड़ी लेब। नहीं लेबू, नहीं लेबू। ए भैया, दुल्हा से मांगल जाए। अरे बंद कर के बोल, शांत रहो। भाई, कैसे तू कपारे पे चढ़ौले आवत है? ए भैया, सुना पहले, जो नहीं बनारसी साड़ी ना चली, लेकिन 5000 रुपया के बाद हम लोग साड़ी लेंगे। हाँ, 5000 नहीं, 5-10,000 दे दे। नहीं, 5000, 5000। ई ना, सुन पहले, ओके 5000 दे, 5000 इनके, 10,000। नहीं, 5000 दे दिया, दोनों जने खरीद ली। दोनों जने। पैसा रखे है, बात तोरे पास पैसा। ना, हमारे पास ना पैसा। पाँच। तोरा कमाई में धुआं फुटल हो, कहाँ से दे दे पैसा? 5000 ना देखियो, ऊपर पैसा। नहीं, हमरा से पैसा, ए भैया, कमाइए तो तोरे लेता ही भौजी ना, काहे इतना लड़त बाटे? कितना कमात है ए भैया, तू ऑर्डर दा, हम ताला तोड़ निकाल। अरे चुप रहा, ताला। एक काम कर, कुछ 100-200 ले ले। 10-20 रखे है। 10-20 ना रख ले ना, हम 11-12 रुपया हुआ तो वही में उन्हें होली के रंग लगा के दे। 11-12 बहुत बा, 11-12, 11-12 हजार रखे हैं ना। ई 11-12 रुपया हजार ना रखे। ए भौजी, इतने कुछ ना होई, 12,000 चाहे। देखा, तोके पता, मार्च महीना भैया का तनख्वाह उनख्वाह ना आया, सही कहा, सही कहा। ए भौजी, तै वैसे छछुन्नर है, तोरे बेटवा भा, तब तोरे जुहान ना 100 रुपया के नन दे दे हाथ पे। अच्छा, 21 रुपया ना दे दे रे, कजरा लगवाई। 21 रुपया लेके धरे रहा है, 21 रुपया में बाही के। तारीफ करत बा, ताना मारता। उ ताना मारते कहाँ से तू देखा नहीं, हम तो तारीफ करत है, ई भैया तोहरे रे, तू ही ढील की है, आज ना इतना टपर टपर बोलत है। कहाँ है, तुम्हारे का ये काम करा, हल्ला नहीं करा, रंग दे देते हैं जो रंग तो कर लिया है। अरे तो भाई 4 दिन होली है, नहीं सब पोतले है, ना देखत जब तक बाबू रहन कहन बेटवा घर गृहस्थी कुछ संभारा, बिटियन का आना बैठाया बहनी के, और अब भैया बदल गया बाबू के मारे। बदला ना है, कितना पैसे का है, लेकिन अबे आज बार ना है। तनख्वाह ना है। तू 5000 दे भैया, मैं 5000। 5000, 5000 निपट ले। पहले हमार बतिया सुना, जब परसनिया के बचल रंगवा डब्बवा में रख ले, अबिरिया उहे दे दी का? अब सब सरियो बची तोरे पास। सरिया, सरिया जो लड़कवा के करनिया में जो परजन के लिए गल लली, उ कुछ सरिया बचल। नहीं, परगट कर, अच्छा ना लगे। अरे भैया, हम कुछ नहीं, तू भौजी कहे में हया। नहीं, हम सोचत है कि पैसवा जो ना तोके आधे चाहिए, प्लान हमें आज ऐसे कौन प्लान है? छछुनरिया देवही न दे, भौजाई भले हम ना देवे, हम जानत है। जब देवे को तब नाटक खाने खाई, कल कल आई लगत है भूतनी जैसे। जा अपने अच्छा दीदी, तू बताओ, जब मानी पैसा तब चल इतना, इतना नोट लगा के बियाह देली कि जा अपने घरे रह जाए, नोट लगा के बियाह देली, तू कहीं चूक जा, अब धरा ना आ जा। हाँ, तो यहाँ सब जा, जा, अब बहुत ना जा। अरे, ऐसे ना बोले ना जा। आराम बताओ। अब बैठा ला घरे तब। ए भौजी, तब बैठा ले ए भौजी, तोर भाई बाप ऐसे करत हन का भौजी? तोहरे लोगन छरछराते हैं। तोहरे लोगन बाती अरे, तू ना है, होली खेले आए, झगड़ा करे आए। ऐसे तोरे नैहरे में होत है, तबे ऐसे हमसे कहे, हमार भाई बहुत निकलत है, गन्हौरी है। पहले सुन ना। दे पैसा, जान है बवाल करही। अरे भैया, करे लोग करे रचको दया ना है ना, उदय ना है सकत। उ पावे त उतार दे। अरे, नहीं, सब ना जब सोची दे लागे, तब तो सुना दे। ना भागो, का कर रे? अरे देखा, हमरे साथ नैहरे में आई का दावा देखा, कल आई ना, आज तहार माई बाऊ रहा ना, तब तक दावा रहा, अब दावा खत्म। बताओ। ए, सुन, अच्छा, सुन, सुन। ई माई बाबू मारे वाली तही है का? अरे चुप रह। हाँ, माई बाबू। देख, है ना, ते नागिन मना करबे तो तू सोच ले, अब का बोलब, तू समझ ले, का भैया, अब तू बस, अब तू पता चले ना पाऊंगा। सबसे पैसा मिले, रंग खेला जा बढ़िया से। एक काम करे, जब ये चली जाए, तब आओ वहाँ जनो दे भाई, तो समझो कहे कि ना, बहुत सही बात है, एक मिलाए के रखो, तब मिले की। अच्छा। अब झगड़ा करबो तब पड़ी। हम सब जानत है तो चिड़िया चरित्र, ई मत सोचिया हम ना जानत है। तू चिड़िया चरित्र हम मत पढ़ावा। का सुने है? हम कुल सुने रहली, हम बोले कि भगावत मारे पर साल का बीर देले, ये साल का नहीं लगेंगे। अरे तो कुछ हो जाए, धन मुँह खराब हो जाए धन के। तो मैंने कहा बढ़िया है ये। अरे तो कुछ दवाई करावे पड़े, हम ही करावे पड़े, ही नहीं है। समझत ना है। उन्होंने कभी करेंगे। फोन आई तो कदम ना आइला। बहुत आगे निकल गई भाई। नहीं, तब तो वही पहले के लेके रहा था। काहे रहा? हमका जितना के उतना सुनर के लिए फिर मन का मत भइली। चला ठीक, जोन कह दो, ठीक बात है। हाँ। अब अपन काम धाम करा, ये उन्हें दे दी रही चाचा जी, काटे जाए के। तो नौकर लगा ला बना के उन्होंने खियाओ, बट हम ना बनाई। तो खियाओ, तू पट्टी चोखा लगा खियाओ। 4 दिन बजे काल दिन दोनों बताओ तो तू खिया ना सकते हो। अब उन्होंने कुछ नहीं, तू बना के तो हूँ जब नहीं हेरन जाबू ना, तब कोई समझ में आए, तोहार भौजाई के तो खाना बनाई है ना, तब समझ में आए। उन्होंने एक तरह नैहरे में आके नाई छोनी छोले ही जाओ, अपने ससुरे रहीला। हाँ, तो जाबू कबन कबो ने। हम ना जाब, हमार लड़का लड़की अपने सब काई के नैहरे में। अरे जा, जा तोरे बुतिया लागे। वहाँ चक्कर चले तू, बहन बहन को छूट जाए, जमाना खराब बाटे।